सब हमक नाई, और हुआँ आराम से निकुरा बजावत हैं, सोवत हैं। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ। अरे का बताओ, तू कब आऊ है? हमें भेजे धान देखे बिदा, अपने ही नींद मारे लागा। अरे हाँ, तो धनवा होइ गया है। धनवा होइ गया, झरा था। अब खाली तू ही सुत के नींद मारा, बस और कुछ करे ना। हाँ, होइ गया हो काटे ले? झरा था। अरे राम रे राम, तबई हम कहत रहे ना, जा जल्दी से देख ले। एक काम करा पतोहू, हमार बड़ा मुड़वा पिरात है, चला है कुर्सिया हो गए, वही बैठ जाते, तनका दबाए दो, ओकरे बाद चली काट ली ने। रोज तहा गोड़वा पिराए, मुड़वा पिराए, हथवा पिराए, पिठिया पिराए। अब तो जानते हो बुढ़ाई वाली समय हो गए, थोड़का खाली मुड़वा हमार दबाए दो, पटाई जे चलब संगवा कटवाए ले तोहरे ने। एक आध दिन गटई रहा पिराता है। काहे गटइया, काहे पिराए, मुड़वा पिराए तो ना? गटइयो दबाए दे। हैं? नाही, नाही, गटई ना दबावे जरूरत हो, हो कुर्सिया हो, आवा, आवा, चला, आवा। चला, जल्दी टाइम जिन लगा। हाँ, हाँ, आवा, आवा। आवा, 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 आवा। यही तई सुरती बनाए खाए ले, ओकरे बाद चलते, दबावा, दबावा। बाबू, ए बाबू, बाबू। हाँ बोल, सुनत त है, बहिर थोड़ी न है। बात तो सही है। कहत रहे ना, जौन चौराहा पे समोसा बेचत है लड़किया ना, हमसे बहुत प्यार होइ गयो ओसे, और एक आध दुई दिन में शादी करे जात है, तोहार का विचार है? अरे सरवा देखा, एक दिन का समोसा खाए और प्यारो होइ गया, और एक दुई दिन में सदियो करबे, हाँ? सारे हमार इज्जत डुबइबे का तई, हाँ? गांव समाज में हमार इतना इज्जत बना है, तो उहे हमार इज्जत डुबावे वाला है? बोल। प्यार त प्यार, रहर, बजड़ी, ओकर बाद हो धान, रोज टूटा रहा। अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? बाबूजी, ई त जान ला धान और रहर तोड़ब त आम बात हवे, उ त रोज होत जात रहत है। हाँ, त तै चाहे ऊख तोड़, चाहे रहर, बजड़ी, कुछ भी तोड़, ओसे हमसे ना मतलब, लेकिन हम जहाँ चाहब, वहीं तोर बियाह होए, बस इतना जान। हाँ, त कहिया होए, बतावा, कहिया होए, हाँ? हाँ, अबहीं इंतजार कर एक आध दुई साल। हाँ, तो तू एक आध दुई साल के बात करत है ना, हम तो एक आध दुई दिन में जात है बियाह कइ के लेके आई। और आज जात है ना, हम ओकरी किहाँ समोसा चार पाँच ठे खाबे और 10-20 ठे लेके आई। देखा, देखा सारे के, देखा, चला गया ना। आवै सरऊ के, बियाहवा कइ के लेके रही है कहाँ? आवै, यहाँ हम आपन नाम डुबावे देबै। एक मिनट पतोहू रुका, आवत है, एक मिनट। अब एक मिनट, एक मिनट का कुहाँ जात है? अब लागत है उहे टाटी जौन गिरी हो पिछुआरे के, उहे सही करे जात है। अब वैसे भी जइहें, जौन काम करिहें, 1 घंटा में करिहें। अब चली मऊ दन सही करवा ले, सही करवा के चली धान कटवाई। अरे राम रे, बड़ा देरी ले दम बांधे रहे। अब चली ही कइ ले, तब चली धान कटवाई ले। ए बुढ़ऊ, टाटी देखा आज खड़ी ना होई। पहले तू चला धान काट के आवा, ओकर बाद टाटी खड़ी होई। टाटी नाई खड़ी करत है पतोहू, तू चला, हम बस आए हैं, 2 मिनट में आवत है ना। हम जानत है तुम्हें बहकाइबा, बहका के फिर कहूँ न कहूँ निकल जाबा। तू चला हमारे संगे, चला। चला। चला, अच्छा, चला। हाँ, चला। चला, खेतवा में लागत करे खोए का। सरवा मुतहूँ उपद्रव होइ गया। हम हंसुआ लेके आवत ही ना। हाँ, हाँ, लेके आवा। का बताई हम। हंसुआ का। चलते जल्दी हम कतौ ओहरे कइ ले। चला, दूसरे है। एक ही हंसुआ। हाँ, आवा, आवा। चला। चला, आज से लगत हाथ ना करिए सही रहे। ए बड़ा, तनी इतने हला ना, सूख पी ले रहा, यहीं ले खड़ा रहा। हाँ। हमार मोबाइल भुला के जाए लेके आवत ही हम। अच्छा, जा, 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 जा। हाँ, एकदम यहीं रहा ना। जा, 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 चार्ज ना रहा, चार्जिंग लगा दे। इसकी माँ का भोला चेहरा। चला। एक काम कर, तू चला, तू बस हम 2 मिनट में आइए। ना, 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 एकदम नहीं। अब हम कौनो मनई आ जाइए, सुरती मांग खाए के चक्कर में भुलाए जाबा। चला। अरे हम सुरती खाए, हाँ, चला, आइए बस हम। अरे संगवा चलबत कौन दिक्कत है? कौन दिक्कत है? चला, अच्छा। हमेशा कतई कतार रहबा, कतौ इहाँ, कतौ उहाँ। आवा। देखा था, पूरा धान झर गया हवे, तोके खाली सुत बा। कौने के बोकरी चर गई है कुल। अरे राम रे, ई कहत रहे ना? हाँ। यही तू कर, तू हम आवत है एरिया से। काके वहीं जाबा? हाँ। काटा ही बैठ के वहाँ ना करे, एक होइस काटा। अरे राम रे। दा, अच्छा, दा, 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 दा। हाला। दा। ई त बड़ा कसी है, बाप रे बाप, का करे? ये बताओ। का? ई कहत रहे ना? हाँ। अगर हम ओहरिया से काटत की आई ना, त तू इहर से काटत की जा, बहुत जल्दी हो जाए ना। चाहे उधर से कटबा तब उहे बती पर, चाहे इधर से कटबा तब उहे बती पर, एक करी। का बताई, तू समझी ना पावत हो, हमरे कसी है। ई कहत है ना? हाँ। एहरिया से काटब त जल्दी हो जाए ना, फटाफट। तू इहर से आवा। तोके ओहरे अच्छा लागत, जा ओहरे काटा, जा। हाँ, ठीक, तू इहर से काटत, हम ओहर से। ज्यादा उधर जिन जा, इधरे बैठा। हाँ? इधरे बैठा, हाँ, ज्यादा ठीक है, उधर एहरे, जिन जा। एहरे, एहरे बैठा है। और जल्दी जल्दी काटा। A few moments later. पतोहिया अबहीं ओहरिया हुए, अब चलत हई एहरे कहीं। देखा, तबे कहे हा कि इधरे हमरे लगवे काटा, उधर जिन जा। उधर काटे के चक्कर में चल देन उधर। देखी का करत है ने, काटत है कि बैठा है। अरे राम रे, अब चलत है एहरे कई लेबे, काहे पतोहिया ओहर हमें। हम कहाँ रहे बैठा? हम जाने तरी तू बैठे होबा और कुछ करबा ना, लेकिन ना तोहार आदत छूटे वाला ना। हम पे कै परे लगवे वही काटा में लगवा, तो तू यहाँ बैठी ना ते आके ढुके भी। अरे तो यार देखा, इतना काट भय ना, एकदम कटते तो तेजी से आवत रहे। हम कहा दुई पहटा एहरे से लेहे चली ना, तू जब हर से काटत की आवा, हम एहर से आवत ना है। हम यहीं काटब अब, फिर हम चल चल, फिर तू बैठबा बहन। अरे राम रे, का इतना तो काट दे, देखा था हुआ, देखा दुई पहटा। ओकर हम चार कितना काटे हैं। का बताई, तो सरवा दुई पहटा काटे के चक्कर में हम मुतू न पाए, अब लागत है फिर। चला, तू अच्छा काम, हाँ, तू इहरे बैठा, हम वहाँ बीच में बैठा रही। हाँ? हाँ, तू जाओ, हर से काटत किया हो ना। अरे, बीच में मतलब बगल में तो हो। हाँ? चला, अच्छा। हाँ। चला। चला, अरे, दिखावत रहा था हमें। चला, काटा इसे, लगवे लगवे काटा है तब। हाँ, ठीक है। हाँ। चला, अब चला काट के। हाँ? चला। एक काम करा ना, तू चला, हम आवत हैं। तू का चाहत हा कि हम धान काट के चली, भैंस बान्ही, कोयर बाली, हौदी भरी, भैंस के गोबर उठाई, भैंस ले जाई बान्ही बहन, बाई चांस का सिंग मार दे, हम गिर जाई हौदी में, तो ऐसे अच्छा रहे तू चला अपन भैंस गोरू बांध दा, हौदी पानी कइ दे, अरे, तो हम तब जौन मन कहे तौन करा। कुछ नाहीं कहत है, 2 मिनट तू चला बस, हम अउते हैं पिछुआ पिछुआ घरे पहुँचे से पहले। ना, तू हमें सुबह से बहकाए रहा हा, अबहीं तक बहकात हा, चला पहले। अबे बाई चांस कोनो आई गई, का हो कक्का, कब अब भी आओ, पहले सुरती बनावत ही, खा ले तब। अच्छा, चल। चल, चल, चल। हाँ, चल। घरा पहुँची के जाने वही चला, आवा, चल, तुरंत। चल। अरे राम रे, धाने खेतम ना कई पाए। चला, अगमई देखत कि चली जात हो, अब ही फट से कई ले, अब कम से कम बर्दाश्त ना होता। अरे राम रे राम। ए बुढ़ऊ, तनी सुरती खिया देता। अरे एकरी मौसी के लिलगा ले। सुरती खाबू? हाँ। एक काम करा, हला चुनौटिया अरे पूरा। तनी बनाई देता, हमारा तो ना सही, तब तो हाँ कहे बना। ई कहत है, हला बनाई के दे दू, चाहे जबई दे दू, हला ले जा। तनी बनाई देता, हमार हथवा सही ना बा। अरे राम रे राम। अरे बाप रे बाप। कैसा नाइठत मुरेरत है? ऊ तनका से ना तबीयत खराब हो। टाइट होई खड़ा होबा की? हाँ, टाइट। अरे, कुछ पिरात हो का तोहार? नहीं, नहीं, बूढ़ा, कुछ ना पिरात हो। कहरत है तो कहते। नहीं, नहीं। पता ना कैसन तू ऐंठत मुरेरत है, तोहरे हर तकलीफ कुछ। नहीं, तकलीफ ना हुए, हम बनाई देत है तू। देखा, बहाना वहाना जिन करे, डॉक्टर बोलाई का? हाँ? नहीं, डॉक्टर नहीं ले तू, ले ले। जा तू जा। रच का मी सोहताबई। हाँ? ई तनका सोहताब है। सोहताई ले। ओही ना सोहताई पाऊ, यही जरूरी ना अरे, सोहताई के। तनी दूर से आवत हई हम। अरे राम रे राम। सोहताई ले, अच्छे, हम आगे कइ लेत हई। बड़ा वजन है साहब। घाम बहुत लगत हउए। अब कौनो नहीं ना सोहताई दिखात है, ले। चलत हई। बैठ ले भाई। सोहताई है, कम से कम कैसे? अरे राम रे राम, चला। बहुत सोहताई है। ए बुढ़वा रे, तै तो औरो लतमरुआ कहाँ से आइए रे तै? अरे तोरे मौसी के लिए गाले जाए, कौनो जरूरी रहा, ई हमरे ऊपर पटके के, और तै का करत है रे? लतमरुआ दिखात ना तोके? का अपन दिखात? बोझ ले जात है हम घरे अपने। हाँ? तै का समझत है, जुट्टा हो काई? अरे, जो, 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 जो। कहाँ जाई? जो जहाँ जाते जो, जो। करी हरामी का आँख मारे। अब यही करब चाहे कुछ भी हो जाए। शाबाश बेटा। काहे बुढ़ऊ? कौनी पे लखम के घर तू यहाँ का करे लगा? हैं? कैसन रोवत हा? कुछ नहीं। ए, तू चला आवत है हमने। नाही, तुरंत चल, तोर भैंसी को क्या कर चिल्लात हौ? अरे, तो 1 मिनट के समय ना मिल सकत हमें? 1 मिनट में समय मिल जाए। भैंसी को चिल्लात हौ, 1 मिनट समय चाहे हमका। ए बुढ़ऊ। आय? कैसे तू बकलो मतन टेढ़ होत है वहाँ? कहाँ कुछ पिरात होत है, तो यह बता ना, आराम सीधा हो चला ना। नहीं, टेढ़ ठीक। मेढ़ होत है हर बकलो ठीक मतन। है। सीधा चले के चाहे तो का? हाँ? लेकिन ये साला कर क्या रहा है? ए बो। ए घुमा तो। आय। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। तू कैसे मुँह तक तो जात है, लड़का लाखा का? का करी, बर्दाश्त होत ना रहा, तो का करी तब? तारे तो रुक के मूत ले होता है, जे कताऊ। हाँ, तो कब से तो कहा था कि 1 मिनट पतोहिया, 1 मिनट ते पूरा धान कटवाई नहीं, एक तक कौनो सुरती मांगे, कौनो का आवत है, तो कहाँ करी? तो हमें का पता तोरे मुतवास लाग, काहे जो तोरे मुतवास लाग में कौनो लजाए वाली बात रहा? हाथ पतोह से मुते बिना कहीं। बात तो सही है। हगई भी तो कह सकत है, जात है हगई, मुते भी ना कह सकता। इतना सही में कम दिमाग के हया। जा हाँ, भैंस गोरू बान्हा, खड़ा हया। चला तू बनवावा। हम ना बनवाए। और अपन जब मुतेहारा के चार ना आया, उतार देती। हमके चार चार ना। जा, भैंस गोरू बान्हा अपन। इहे बतिया अब तक कब्बे से कहत रहे त ना छोड़ के चली गई है। अब वही के मूत देहे जब लुंगी में तब इनके दिखाई दे है। अरे राम रे राम, बड़ी बेइज्जती होई अब ते। चली दूसर लुंगी बदल ले फट से।